पचिया ही बैठी है सासू बिरही, बोलिया बोलै बिरही, बोलिया बोलै हो। ओ बौहर कवने निर्मोहिया के बिटिया, नैहरे नाही जातिउ, नैहरे नाही जातिउ हो। ओ बौहर नाही कबहू बाबा तोहरे आए, ना भैया तोहरे आए हो। हो बौहर कवना करमा ऐसन कइलू, नैहरे नाही गइलू, नैहरे नाही गइलू ना हो। यतनी बचन सुनै बौहर तौ सुसुकी सुसुकी रोवै, सुसुकी सुसुकी रोवै हो। हो सासु बिना ही माई के नइहरवा नीक नाही लागै, नीक नाही लागै हो। हे बहिनी, तनी सुनतू, भतारगंज कहाँ पड़त है? आय, ई कौने गाँव का नाव हो दादा, हम तो पहली बार सुनेन है। तू कहाँ से आवत हो बहिनी? हम महतारीगंज से आएन है बहिनी। कहाँ से? महतारीगंज से? अजीब अजीब गाँव के नाव धराए दीनी मनइवे दादा। ऐसन है हमार बहिनी कि इहे रास्ता पकड़ के जाबू तो वहीं आगे जाबो, ई तो एक ठो हरजाईपुर गाँव है। आय, हरजाईपुर गाँव है? अच्छा, ई बताओ, ई कवन गाँव हुए हरजाईपुर? और 10 परगला में जाबो तो एक ठो छिनार चौराहा मिली। अच्छा, ई बताओ, हमर रहिया तू गलत सलत तो नाय बतउती, ई कवन अजीब अजीब गाँव हुए छिनार चौराहा हरजाईपुर? अरे सुना करो बहिनी, गुस्साओ ना। और सुनो, वह चौराहा से थोड़े दूर और जाबो तो एक ठो मेहरीगंज बाजार परी। वकरे थोड़े दूर और जाबो 10 किलोमीटर, वही भतारगंज है। आई जाओ बहिनी, तू तो जवन जवन गाँव बताई दिहू। एक काम करी, हम चली जाई अपने बुआ हियाँ। ई एड्रेस केउ जनतो नाई है, केउ बतायो नाई पावत है। और चली जाई थे, खड़ा रहो, आई थे अपने बुआ हियाँ। चलो चली थे बहिनी, जतने मोट तू ही हू, उतने मोट तहार दिमाग है। भैंस से एक ठो एड्रेस नाई बताए पाई है। तमीज लड़की का अनाप शनाप बोल गई, कहूँ के बौड़ही तो नाई आई गई है। का हो झिनकू कम्मा, का करत ही हो? तोहरे रतौनी होत है, बिलगात नाई है, का करी थे? झिनकू कम्मा, आज बहुत तू जहर लागत ही। चाट के मर जाओ, ज्यादा मस्का ना मारो, वही बर्तन माजे के परा है। हाँ तो बतिया कहन जौन सही कहन, जहर तो तू लगतइ हू। मोट दिमाग के मनई कौनो मनई हुए, भैंसिया। इहे तू जान लिहो झिनकू के बप्पा, दिए है भर जरी गवा। अब बात बोलेउ तो संभार के बोलेउ। खड़ा होई के टुकुर टुकुर मुँह ना ताको, दिमाग तो वैसे खराब कर दिहो, मूड पिराए लाग। जाए के चाय बनाए लेके आओ। ई बताओ, कै सीटी लगावे क चहवा मा? आओ नास कटऊ तुम्हें भगवती लेके जाए। अरे सीटी नाई लगावे क, फराई दान मा चढ़ाओ, फराई दान मा। कै पुड़िया गरम मसाला डारे क, कै पैकेट चाय पत्ती? आओ नास कटऊ, यस तहार बुद्धि भर भ्रष्ट भय है। अरे ओम्मे कै पुड़िया मसाला नाई डारे क, जाओ एक ढक्कन चीनी डार दियो, तनी भर चाय पत्ती डार दियो, मिर्च डार दियो। कै जवा लहसुन डारे क ओम्मा? यह एक बात जान लियो झिनकू के बप्पा, मूड़ तो पिरवाओ ना, लहसुन ओम्मा नाई परत है, अदरक परत है। अरे मिस्टेक होई गए भाग्यवान। भाग्यवान तो हम्मे कहेउ ना, जब से तोहरे घरे आएन तब से हमार जिंदगी नरक मा मिल गवा। का भवा महारानी, कुछ बतइबो? महारानी तो कहेउ ना, जब से तोहरे घरे आएन तब से महतारी पूत नौकरानी बनाए के रखत हो। खाली खाल बत लड़ाव करे कहि दियो, जिंदगी बर्बाद होई गए हमार। अरे तो हमही कवन आबाद हएन, हमहू तो बर्बादे होई गएन। अरे बाप सीधी गाय कहि के मरकहिया भैंस थम्हाई दिहिन हम्मे। हमरे के लिए नाई काम करत रहा, बुद्धि भर भ्रष्ट भय रहा, घास चरे गए रहा। मारे हम्मे एकदम से तबाह कइ दिहो, भूज खाए लिहो हम्मे। लियो झिनकू कम्मा, लिमिट भर बतकही किहू, नाई बोली थे तो ओकर मजबूरी फायदा ना उठायू। पूरब टोलवा काव करे गए रहे हो, कवन माछी मारे? अच्छा, ई बात है, तब काव गोल गोल घुमावत ही, केहू मंतर दे दिहिस, कान में फूक दिहिस तोहरे? झूठ है तो केहू नाई कही, केहू कुकुर तो नाई काटे है। जाओ मोटकनऊ भैंसियो, अगर केहू कह दी कि कौआ कान लेहे जात हो, तो पहिले आपन कान नाई टोइबो। जाओ किस्मत जाओ, यह हड्डिया मा तोहरे केतना बिख भरा है। अरे झिनकू कम्मा, गलत ना समझो, तोहरे सिवाय हम केहू का नाई चाहित है। जेका चाहत हो तेका अँखिया फाड़ के चाहत हो, जैसे कि पुरबहा। एह बतकही ना छाँटो, चल के गोबर पाथो। हम चलन चौराहा, हमरे बस के गोबर पाथे नाई है। हम तो देवाओ ना झिनकू के बप्पा, नाई दे मारब अब्बे। काव दे मरबो मोटका भैंसियो? टोटा और काव। हम शादी कई होइ गए, पगलेट के साथे परि गए। कहूँ पछताइत मोटकना तुहसे कहि के, कहूँ पुरबहिया हमरे साथे परी होत तो हमें कनिया खेलावत। जलन ना देवाओ झिनकू के बप्पा, नाहीं अब्बे कूट दियब एका समझ लियो, चला जाओ अँखिया के सामनवा से।